उसने कहा अपने भाइयों से, मेरे आशिक को यूं न पीटो। उसने कहा अपने भाइयों से, मेरे आशिक को यूं न पीटो। बड़ा जिद्दी है ये कमीना। पहले कुत्ते की तरह घसीटो और फिर उसको पीटो। अरे बनवारी भैया, अब तुमसे काव बताई हम। तारीफ के लिए हमरे पास शब्द नाई है। इतना गंदा, इतना बेहुदा, इतना भद्दा कि तुमसे काव बताई। देखो सुखे, तू जलो ना। अरे बनवारी भैया, मजाको ना करी। अगवा सुनाओ का भवा। मेरे दिल को अपनी यादों का पैगाम दे गई। मेरे दिल में है दर्द बहुत। मैंने कहा मेरे दिल में दर्द है बहुत। जाते जाते मुझे एक झंडू बाम दे गई। सुनेन है रही ऐसे, भैंस खूंटा तूर के भाग जाए। ए भैया, जब इश्क की बीमारी लगती है, चुड़ैल भी बहुत प्यारी लगती है। भगवान कसम बताइत है बनवारी भैया, जवन देखे लायक नाई है ना, वननो दू दू तीन तीन ठू से बतुआत हिन, और हियाँ हमें एक ठू चुरैलियो नाई पूछती। बहुत होनहार लगता है तू, गोबरे के छोत यस। बनवारी भैया, जेकर घर खुदे शीशा खुए, ये दूसरे के घर पे पत्थर नाई फेंका करते। ने हो देखो, कहाए तो कहाए, सूप कहाए, चननियो कहाए, अम्मा 72 छेद। सुखे यार, पता नहीं क्यों तुम्हें जब देखता हूँ मैं यार, तो मेरा खून खौल उठता है। बनवारी भैया, हमें पता है, तू शकल से भले बेहुदा लागत हो, लेकिन दिल के बड़े अच्छे इंसान हो यार। सुखे, एक बात तो है, तुम्हारे जैसा बेहुदा, बेहया इंसान सीधा पिसान लेके ढूंढो तो नहीं मिलेगा। बनवारी भैया, तू तो बुरा मान गयो यार। बिल्कुल बुरा मान गए। बुरा मान गए, वो हमरे बाती के? का रे सारे, मने बेइज्जत किहे डारत हो। भे भे जूता मारत हो, ओकरे ऊपर कहा तो कि का बोलते है, बुरा मान गयो। बनवारी भैया, बेइज्जती जेकर हुअत है, जेकर कौनो इज्जत रहत है। सुखे, तू अपने लिमिट में बतकही किहो। भैंस के लाफा मारब, बतीसी बाहर आई जाई। हे रे डॉक्टर नाई पे वो इतना चक्कर आई। बनवारी भैया ना हमरे पे कौनो पहली बार हाथ उठावा है। लियो और लियो, अब ठीक भवा है। ई बताओ, तू गुस्सा में मारे हो कि मजाक में? गुस्सा में मारे ने, गुस्सा में। तब ठीक है, कौनो बात नाई है। काहे? काहे कि हमें मजाक पसंद नाई है। वैसे सुखे बहुत बेहया इंसान हो तू यार। अभी से सीखे न हे बनवारी भैया। भगवान कसम, बहुत आगे जाओगे तुम। बनवारी भैया, एक बात कही, बुरा तो नाई मनबो? नाही, बिल्कुल नाही। वैसे तो बनवारी भैया, तू बुरा मान का काव कह पैबो। बोल, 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 तोर बकवास सुने के टाइम नहीं हमरे पास। बनवारी भैया, साइकिल दे देते हो, तनी चौराहे तक जाए के रहा। देख सुखवा, जान मांग ले दे देबे, लेकिन साइकिल ना मांग, साइकिल नहीं देब। तब लाओ, जनवे दे दियो। अरे, अरे, अरे यार, हम मजाक में कहे न बे। अभी किया हम कहे रहा ना, हमें मजाक बिल्कुल नहीं पसंद है। मने निरहू का दिया था तू, घुरऊ का दिया था, हम्मा काहे नहीं देते हो? खाली हम ही बेकार है। हे भैया, एक भौजाई गांव भर देवर, वही वाली हाल है। हे भैया, हम तो मजाक मजाक में कहेन रहा, ई रामपुरी निकाले का जरूरत रहा? वही कहेन है ना कि हम्मा मजाक पसंद नाई है। ले जाओ सुखे, कौनो बात नाई है, लेकिन बड़े प्यार से ले जाओ यार, जनो ज्यादा हम अपने साइकिलिया जानी थे। ई काहे? ससुराल से दुई चीज मिला और दोनों ढंग के नाई। बनवारी भैया, वैसे जब तुम मुंह बनाते हो तो बड़े मासूम लगते हो। लेकिन हूँ।